अब यह जाए के आराम मिला है। सही में बस वस में बड़ा धुक्की मुक्की रहत, बड़ा बस का सफर कठिन रहत है। ए बड़की भौजी, बड़की भौजी, कहाँ है यू? हाँ, आइ गेन बच्ची, आइ गेन, आइ गेन। और बच्ची, कहाँ हाल चाल? पहुना नाहीं आइन, तू अकेले चली आयु। कहे होते तो झिनकुआ के दादे के भेज दे होते, लिया लाए होते। अरे बड़की भौजी, कितना दूर हैया है, एक बस पे वहीं बैठन, आके दुआरे पे उतरि गेन, का करे केहू परेशान करी। अच्छा रुको बहिनी, हम चाय वाय बनाए लाई, तब बैठे। अरे नाहीं नाहीं भौजी, बैठो, ई तो आपन घर हुआ, जब मन कही तब चाय बनवा के पी लेबै। अबहीं नाहीं चाय पिए के मन कहत, खाए पी के निकरेन है। और बच्ची बताओ, घर में सबका कैसन हाल चाल है? सब बूढ़ी बूढ़ा ठीक ठाक है ना? अरे भौजी का बताई, एक ठो हमरे ताड़का नंदी है, और जब तक वो जिंदी रही तब तक तो हम खुश नाहीं रहब। अरे जब तक बियाह नाहीं भा रहा तब तक भूजत रही, और बियाह होई के चली गए तो जैसे एक आध दिन के अतवार छुट्टिया परल तब वो अपन लड़कन लियाए लेके चली आई। अरे हमार घर घर नाहीं अनाथालय होई गया है भौजी, जब मन कही तब मुँह उठावे चली आवली। हाँ बच्ची, यस दौड़ दौड़ आवे के नाहीं चाहे इतने जल्दी जल्दी। ए भौजी, जैसे हम अपने नंदिया के बारे में सोचित है, ऐसन तो नाहीं कि कहूँ तुहूँ ऐसे सोचत हो? नाहीं नाहीं बच्ची, हम ऐसन काहे सोचब, कहाँ तू इतने जल्दी जल्दी आवलू? और तुहे कबो लाग के हम ऐसन सोचित है? अरे का बताई बड़की भौजी, अरे हमार नंद है ना, और उनके लड़की इतना कचाहिन किहे रहलिन कि पूछो ना। और हमार सास उनके लड़कन का हमार नाती हुए, हमार नतनी हुए, देख देख के खुश रहत ही, दुलरावा करत ही। अरे बहिनी, लड़कन के सब है दुलरावाला। अरे भौजी, लड़के बच्चे नीक हुए तब तो दुलराव अच्छा लगा, जब भूत रहलिन तब नाहीं अच्छा लागल, एकदम शैतान है कुल। अरे उनका कारनामा तो सुन लियो हमसे। हाँ हाँ बच्ची बताओ। अरे भौजी का बताई, अब के हमरे नंदिया आए रही तो वह जौन तू शरबत सट्टा दिहे रही, वही कांच के गिलास में उन्हें चाय दे दिहन, उनका बेटवा रोवे लाग कि हमहू चाय लेब, हमहू लेब। अब बूढ़ा कहीं कि अरे लड़को के दे दो वही में, तो दे दिहन वही गिलासवा मुँह का पी लिहिस, दही जरा पूत पटक दिहिस, फूट गए। अब गिलासवा जतने चूर चूर भौजी से उतने जियरा हमार चूर चूर हो गया भौजी। अरे इतना उत्पाती है कुल। हे मैं हम नमकीन खाबे। अरे जा बच्ची जा, वही घर में ले लो, वही किचन में रखा है ऊपर अलमारी में, ले लो बहिनी, जाओ जाओ खा लो जाओ। अरे यहू का आदत बिगड़ गया है बड़की भौजी, उनके लड़कवन के संगरिया ना रह रह के यहू बिगड़ गया, ना तो कौनो चीज धरा रहत रहा छुअत नाहीं रही। अब देखो नमकीन खाबी, खाबू खाब कुल किहे रहा ली। हे बड़की अम्मा हे। का हुए रे कलुआ, का हुए? वह देख लो बुआ के बिटिया मोबाइल छुअत ही बड़के दादा का, हम मना किए हैं तबो नाहीं मानिस, कहत ही भाग यहाँ से। चिंकिया, ए चिंकिया, मामा के मोबाइल रख दे, छू ना, ना तो बिगड़ बिगड़ जाए। ई का गिर गए दादा? ए बड़की अम्मा, ये देख ले बुआ के बिटिया मोबाइल पटक दे, फूट गए। अरे का भा भौजी, बड़े तेज मुँह बनाए लिहू, बहुत महंगा मोबाइल रहा का? अरे बहिनी का बताई, 4 महीना छह से पैसा जोड़त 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 अब यह हफ्ता भर भर हम मोबाइल लिहे रहिन। अब तोहर बिटिया पटक दिहिस, फूट गए बहिनी, का कही अब हमरे जेरफ का बीतत है। अरे तो महंगी चीज रहा तो ऊपर रैक वैक पे रखा रहा, का करे नीचे रख दो, लड़के हुआ भाई करा छू भाई करी हम टूट भाई करी। ये तो तुहा खुद सोचे रहा कि कहूँ दूरे रख दी, लड़कन से ना पहुँच पावे वहाँ कुल। बहिनी हमरे लाग गए रिस, बड़े देर से तू अपने ननद, अपने ननद के लड़कन का बड़ी बुराई कह रही हो, लेकिन तू तोहार लड़के मन से का कम है इनका कि जब होला तब तिसरिया पहुँची रहले और नुकसान कर लियो। वैसे हमरे लोग के इतना पैसा के साथ रहा था, पटक दे मोबाइल फूट गया, अब कहाँ से हमरे मोबाइल ले पाइब? तो दूसरे के बुराई करे से पहले अपने अंदर झांक लेवा करो कि हम हमरे लड़के कैसन हईन।